रुकबू? आई। तू तो एकदम मशीन होइ गई, पीटे चली जात बाटू। तो का करी ना पीटी? अरे तोका हमका ना देखात बाटे, हमरे खेत पेले जात बाटू। तो वहाँ से करा ना। कौनी ओर से पीटी? अब लोग तो इतनी जोर जोर पीटे था, अपन ना देखत हन, दूसरे के देखत हन। अरे ते आपन एक हुरिस ना घुमा सकतू? हाँ, पीटे की हुरिस बाटी का तोका? हम ही ओर से पीटे ही था। कौन पीटा? जैसे। देखा मंदोदरी, अगर तोका ठीक से पीटे क होय पीटा, नहीं भाग जा। तोका ठीक से पीटे का तू पीटा। अपने तो इतना तेज तेज पीटे था, आँखी ओखी में चली जाए तब केहू के। ये देखा, ज्यादा चभुआ जिन, बता दी तोका। अब तुम बता दो, अपन अपन पीटे पीटे ना, जिन पीटे, हम जाते पीटे। हाँ, ते अपन अलग कैला। हमारा अलग ही बैठे एक बोझ। एक बोझ अलग बाटे। हाँ, हम जब ले 10 बोझ पीटी थे, और तब ले तहार एक्को बोझ ना चुकत। तो हम अपन जाई जैसे पीटी पीटे तही। हाँ, पीटती बाटू, धीरे धीरे रेघे रेघे लगी रहा तू, देखावे बरे कुल हमें पीटे, हाँ। ओ भैया, अरे कुल हम पीटत ही, बतावा देखत है, कहीं चभुआ बोलत यहाँ है, चपर चपर। हमका पीटे दे, हटा। ठीक से पीटा, और जौन हमरे अखिया मारत बाटू, एका खातिर बोलत बाटी। हम तो ऐसे घुमाऊ, हम ऐसे ना घुमाई पाए उल्टा हाथ। हाँ, लागे तोका देखावत है, लागे, लागे, लागे। अरे, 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 तोका कहे ना, कहले ठीक से पीटा ना। हम उल्टा हाथ ना के पीटे ना, तोका कहे वो साइड से पीटा ना। हम कहा तो है मोटकी, हमका ज्यादा गुस्सा जिन दिवाओ, बताए तही। नहीं, हमार अगर माथा ठनके ना तो ठीक होए ना, बताए तही। हमरो माथा बाटे, हमरो टनके ना तो तोका फिर पता न लागे तो। हम कहा तो हमका गुस्सा जिन दिवाओ, नहीं भाई, मारा मोटको भाग जाबो पे नहीं, अरे। हमरो गुस्सा आवत है। अपन पीटे को पीटे हटा। अरे, अरे। का हुआ? अरे, अरे, का चाहा? अरे, हमका पीटे देबू ठीक से? हम वो पीटे तही, पीटते नहीं। या तो तू ही पीट ला, या तो हम ही पीट ली। हमन पीटे, जा तू। जा, थमे हियाँ से। हाँ, जा ना, पीटे ना, जा, हटा। हाँ, अपन एका पीट ली रच के। अरे, रच के रुक जाबू। अपन पीटे दे, हे बुकवा जौन लेहे बाटी, हम चला जाबे। आ अपन ही, हाँ, मेघवन किया रेंगत की पीटू। हम पीटब अपन। हमरे अरे मोटकाऊ, तू ना मनबू, तू ना मनबू, हम जात ही पीटा। चलिए यहाँ ही आके सफर करत ही यहाँ। अपन पीटा ही नहीं अकेल, अकेल ही पीटा। अरे जाएंगे से हम पीटा तही नहीं चला। आयन भगवती के लड्डू हमका इंग्लिश बतावत हन। एंकर पीटे से एंकर नानी माई मर जात हन और खाद के दौड़ा रहेंगे प्लेट लइके। आया, आया चपुआऊ तोका निक के भगवती के लड्डू, तोका वो संजय सोखई भात देबई। आयन भगवती के लड्डू पीटे के न्याय। चापे खोज टाठी लेके डटी जाएंगे रसोइया में। आ यार, पेटा पेटा नानी भाई मारा था। अरे, अबले कहाँ रहा मंत्री? जब हम सब पीट ले तब तू आवत है। अरे मंदोदरी भाभी, तोहका देखी तू अकेले पीटत रहो, तबे तो हम आए तोहरे लगे। हो मंदोदरी भाभी, देखत है रावण महाराज ना आए, कहाँ गा बाटेन? कतौ होइए, गाँव देखे गए होइए केहू के माई। इतना धान पड़ा बाटे, वो गहन गाँव रखावे। ओकर नाम जिल्ला भगवती के लूटे के, जाए मरा यू। अरे मंत्री, अब आइन बाटे, दुई चार बोझ पिटवाइन देता ना। अरे काहे ना पिटवोबे भाभी, अब आए बाटे तबे तो, ई खातिर, तोहरे खातिर तो हम सब कुछ करे खातिर तैयार है। भाई, ई तो बरस के धान है, हम कुल पिटवा के जाब, मगर भाभी तोहरे लिए। तब लखा जिन, तब उठावा बोझ और पीटे। अरे मंत्री, ई का करता है तू? अरे भाभी, कुछ ना, तोरे करिहइया में रच के धान घुस जात, वही निकालत रहे। चली धान पीटी। एक बाप रे। का हो मंत्री, तोका हमार इतना ख्याल बाटे? इतना भगवती के लूटो रावणवा ना रखते हमार ख्याल। अरे भाभी, तोहरे के लिए हम चाँद तारा तोड़ के ला सके थी। ये तो हो देखा इनका, ये का मोटकी का, ये तो वैसन बात करता है जैसन कि सब कुछ हुआ ही रहा। हमसे तो कभो ऐसे ना बात किहेस। ठीक है मंत्री, चला पीटे पहले। आओ, चला भाभी। अरे, ई तो हमार मंत्रीवा है। एकर सारे कितनी मजाल कि हमसे बिना पूछे आई है हमार धान पिटवावे। हाँ, भैया सारे के बताई था। का रे मंत्रीवा, सारे हमसे बिना पूछे तू आई है यहाँ हमार धान पिटवावे? रावण महाराज, हम तो पिटतो ना रहे जबरदस्ती। जबरदस्ती पिटवावत यहाँ? हाँ। हम हुआं से देखत है सारे। रावण महाराज, हम झूठ ना बोलते, पूछ ले। अच्छा, ये बताओ, हमरे मंदोदरी कैसे अंटियावत है? अरे महाराज। देखे, हे मोटकी, हियाँ आओ। अरे मोटकी, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे मोटकी, ई बताओ, यहाँ धान पीटत हू, आ ये मंत्रीवा के साथे का करत रहू तू? का करत रहे? देखा? हाँ, लड़ावत रहू तू। देखा तू? हाँ, देखा तब कहत ही। देख ला भाभी। मंत्री, हम कहत है तू चला जाए हमरे दुआरे से, हट के चला जाए तू। आ तू मोटकाऊ, हम ना आए रहे, तू मंत्रीवा के फोन करके बुलाऊ है कि चला आवा? वो खुद ही ऐसा धान पिटवावत रहा। अच्छा, पिटवावत रहा है। अब घूमत है। हाँ, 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 तो घूमत है, का करबू? गाँव माई माई देखत गए रहन। अच्छा, अगर हम घूमत ही तो तू का करबू? हाँ, दुनिया के बुलाए लेबू अपने दुआरे, पिटवाबू साथे साथे। हाँ? अब घूमत के पीटे तब। अच्छा। और हम पूछत रहन तो का? अरे, अपने माई बाबू को बुला लिया हो तू पीटे खातिर। तोरे माई बाबू बुला दी। ज्यादा जिन बोला, तोका बताए थे। आ तू मंत्री, हट के चले जाए मेरे द्वार से। सारे, आ गया है। हाँ? अरे मंदोदरी, लाइन मारता है। भगवती के लूटो, तू को आता है, ओका मारता है। अरे काहे के ना मारिएगा, काहे के ना मारिएगा? या देखा, या ई सार तोहरे पीछे लुकात बा, तोहरे पीछे लुकात बा। का लुकात बा, देखावा। देखावा, देखावा कह क्या? तबे तो कहे, रोज सुबह रोज इतना मेकअप करके काहे पीटत हिन धान? अब हम जान ले तो का। आ झगड़ा कह के, हाँ, जानबूझ के हमरे आँखें में पैरा मरबू। हाँ, जहिया हम भाग जाई, आ जहिया तू बुलावा, कतो मंत्रीवा का, आ कतो सैनीवा का। रोज चार लोग आड़ा, गाँव के लोग खूब बुलाए रहू पीटे के पीटे। एका जान लू, आज के बाद एक कौली हाड़ा, एक कौली हाड़ा हमरे दुआरे धान पीटे देखावे चाहिए, बताए थे। हाँ, क्यों ना देखाई, पर तू पीटबा रोज। हाँ, पीटब, लेकिन हमरे आँखें में जिन मारू, नहीं तब कि हम मारब तोरे आँखें में। ठीक है, चला। हाँ, चला। ठीक है। आ तू, अबे लखा ते हाथ टुकुर टुकुर, हाँ? भाग गए सारे, नहीं, मार, मार। सारे, आई है हमरे मंदोदरी सारे लाइन मारा थे, हाँ? या, या, अरे, फिर हम कहा थे ठीक से पीटा तू? कहा था तू ठीक से पीटे ना? अरे तू हाथ से ना घुमा सकता हूँ। हम उल्टा हाथ ना घुमाई पाई। अच्छा, तो तोका हमरे आँखी मारे के बाटे। और पीटा तू। हाँ, पीटा तू। पीटा, अरे, अरे, अरे। तू अरे, अरे। तोरे ना समझ में बाटे? तोरे ना समझ में आवे, तू और पीट ले ना। भाग जा, भाग जा, यहीं लागे, यहीं लागे, हमार घर छोड़, भाग जा। हम पीट लेब आपन। हम ना, हम पीटब हम। कैसे पिटबू तू, कैसे पिटबू? हम पीट लेब आपन। भाग जा तू, भाग जा, भाग, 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 भाग जा, भाग जा, मोटका हो। हाँ, खाई खाई मोटाई गई हो। हाँ, चली हो धान पीटे, रोज चार ठो लोंगाड़े बुलाए रहा तू। आज के बाद यहीं लागे भाग जा नैहरे पर। अब फिर आओ जिन, आओ जिन। मंत्रिये के बोला पिटवाऊ। के का? मंत्रिये के। मंत्रियों को बुलावा, जाए कोहे पे नैहरे मुँह धान कटवावा, आ चाहे पिटवावा, चाहे जवन करा। आ लेकिन हियाँ हमरे दुआरे एक्को अंतरी मंत्री आगू नहीं चाहे, बताए। जब अकेले पिटबे ना तो ओका खुदे पता लग जाए। हाँ, हाँ, ठीक है, जा, चली जा, चली जा। आ लेकिन एका जान लू, एका जान लू, हमरे घरे दुआरा आओ जिन, बताए थे। हाँ, जा, जा, जा पीटे को खुदे। हाँ, चली जाओ, नहीं मारा भाई। आई हो हियाँ धान पीटे, खाए दे करू हमरे घरे। हम अपन पीट लेब धान। हाँ, ये धान पीटे। हम अपन पीट लेबै धान। अरे, हम अपन पीट लेबै। तोहरे भरोसे ना यही मोटकाऊ। चली यहाँ पीटे। अरे, काव तू पीटत रहू हा? गाँव गाँव को लखा बोलावत रहू, हम ना रहे। कहो बतावा ला, जान जान के हमरे आँखी मारे। हाँ, जहिया हम भाग जाई, जहिया बोलाई ले दूसर मनई। हाँ, अब हम पता पाए। आऊ, आऊ, आ दोबारा लौट के आऊबो ना, तो टंगरी तोड़ देब तहार हम। आई हो हियाँ, जना हम पीट न पाउब धान, जना हम पीट न पाउब। इनके भरोसे रही, हाँ? इनकर माई दादा बियाह के यहाँ, हाँ? जना हम इनके भरोसे रही। अरे, एक बाप सार तहार रहा है, कहो बतावा, एक साइकिलो सार ना दे सक। हाँ, एक टूटही साइकिल देस, वो पड़ोसी से मांग के। हाँ, आई ये चपर चपर बोल है। ये भाई सही हो। हाँ, चला, रहि जा, बताई तोका। देखी थे, देखी तोका हम। जा, चाहे जौन बुलाई लेवा, चाहे अपने बाबू को बुलावा, चाहे माई के। आई है नहीं पीटे, ये ना हम पीट न पाओ।